दुलहिन रहै बीमार, निरहुआ, निरहुआ सटल रहै। हाँ बोल, का भाई? नकलिया बहुत कम हो जात है। नाही रे, ई बनरा कुल तूर तूर गिरावत है और गउँवा वाले उठाए ले जाते। का करी, जब तोरे कुल दिना रतिया घूमत अभी नाय कहा तो बगिया रखाई, तब का करी हम? केतना देखी हम, केतना रखाई बगिया? आय? अरे भैया, करैलिया पूरा लकड़िया लाके लइ जाते दुकान ना। अरे हाँ रे, ई का? ई दिया तो गुंगवा बहिरा तो नाहीं हुआ। अरे अरे गुंगवा, अरे ओका सारे अनरा गुदार आवत है। अरे गुंगवा, अरे गुंगवा रे, ए गुंगवा। अरे गुंगवा, अरे गुंगवा, अरे दादा, अरे गुंगवा, अरे भाई, अरे गुंगवा, अरे इतना दिन से लकड़ी बताओ भैया, आय, तोरहिन कुल लकड़िया चोरावत हो हमार रोज डेली। का भाई? का भाई? हम तोसे पूछी थे तहीं लकड़िया चोरावत रोज। हम खाना खाए हन। और खाना तोका के पूछत है रे? हे, ई खाना कहाँ थे? तै बताओ, तै बताओ। ई का हो? लकड़िया के चोरावत है? हाँ? ई ते नाहीं बोल पावत है। ई बहिरा है ते गूंगा है। और तै भैया तो हूँ कुछ हुआ है भाई का? ई का करत है? ई हमार लकड़ी कुल तोरे कुल चार डारे हुए, हाय रे दादा। आज देखो तोरे सबके कवन हसर हम करी था। हमार लकड़िया बताओ कवन चोराई इतना दिन से। रुक, प्रधान का हम फोन करी था। या तो आज प्रधान फैसला करिहैं, या तो तोरे कुल मिला जेल मा जिंदगी भर सड़े हो। हमार लकड़ी इतने चोराए हो, तोरे सबके लिए ठीक ना होई। भैया। हाँ? चुप बहिरा, जब तोरे को सुनाई नहीं पड़ता, तोका का बताई रे? तोका का बताई हम? ना गरियाओ भैया, ना गरियाओ। बताओ। ना तो हम बताई का? बताओ। अरे भैया, बहिरन ओकर फायदा ना उठाओ भैया। चुप, कही दे चुप। हाँ। चुप, हाथ गोड़ जोड़े ना चली। अरे भैया, मरा चुप जाओ। हेलो, कहाँ हो प्रधान? बस वही भवनवा बैठा रहे। तुम भवनवा का करत हो? तुम्हारी यही कत्तिया मोटवा दिहन ना। हमार लकड़िया कुल चोरी होइ गए दादा। अब हम का करी भैया? हमार लकड़िया कुल चोरी कइ डारत है दादा ई। अरे ये गुंगवा भाई रे, हमार लकड़िया चोराई दीन दादा ई। एक टाली लइके कुल गए हैं। केतना? एक टाली। ऐसे ही कुल रोज लइके जाते भैया, लेकिन हम देखित नाय है। आज पकड़ेन है, आज नहीं सबका आओ तो इंसाफ करो, या तो जेल मा सड़ाए, या तो जेल मा सड़िहैं ये सब। आवत हौ बगियवा मा हमरे, आवत हौ कि नाय? आवो जल्दी, आवो, आज होई देखो। हाँ, आवो। हमार लकड़िया कुल चोराए रे प्रधान। या अल्लाह, ऐ अल्लाह, ऐ तो काना एका काव मारी भैया। हम ना छोड़ भैया। हाँ। अरे चुप मारो यार, चुप। हमार लकड़िया मने चोराए ले जा रहे तीन टाली, एक टाली पकड़े न, दुई काटे गए। दुई अगवा गवाही कानवा बताई। अच्छा, अच्छा। हाँ, कानवा बताई कि दुई अगवा गाय। अब्बे ये चुप्पे बताइस हमसे कि हमें छोड़ दो भैया, हम बताई दी सही सही। तो हम कहेन बताओ, तो कहा था दुई टाली अगवा गवा, एक तू पकड़ पाया हो। देख लियो प्रधान। हाँ, हमार गई लाकड़ी, ये कुल एक साल से इन्ने कुल कताड़े रहे, आज पकड़ पाए। और ये आई, यका कहीं ते जा रखाओ, तो ई दिना भर खाली गुल्ली खेलत है, गोली खेलत है, गुच्चू खेलत है। हाँ, अब बताओ का हुए के चाही? लकड़ी ले जाइए चुरा चुरा। अब का हुए के चाही, तू बताओ, न्याय करबो? अरे वही दिन रात कत्ती जिताए ना हम। हाँ? इंसाफ हुए का? हाँ, तो इंसाफ करो, का करे के चाहिए इन्हें सबके साथ? बताओ, तू ही बताओ, का करी? इंसाफ हम करी थे, चलो हमरे पंचायत भवन में हम इंसाफ करी थे, आओ। पंचायत भवन में चली। गुंगाऊ तोहरे सबका हम बताए रहेन, चोरी चमरई ना करे, निकल तोहरे माने ना आए। कई लिहौ ना, चोराए लइ गयो मंगरे दुई तीन टाली लकड़ी। अरे भैया, हम दुई टाली लइ गए, हम जाने ना रहे, हम जानी गुंगवा कहा थे खरीदे, हम गुंगवा से पूछेन कि कहा ये लकड़िया केस है, खरीदे कि अरे गुंगवा तो मूरख है पहलवे से। उ बोली नाहीं पाता तो गुंगवा का जाना है? बहिरे हुए कमवा करे ला, का चोरी चमरई वाला? यसे कहे तो कहा था हम खाना खाए का आयन है। यसे कहन जाओ। खाना खाए। खाना खाए का। खाना पूछे। चलो आओ, वैसी तब बताई तो, चलो आओ। चलो। हाँ, तो मगरे भैया बतावा जाए, का भय, अब एक फैसला हम तार करवाई, तो हम बताओ। का बताई, लकड़ी चोराई नहीं है। हाँ। गाँव प्रधान है तू। हाँ, तू हाँ। फैसला करत हो कि हम लेके जाई थनवा पे इन्हें सबका घिराई। थनवा की जरूरत ना है, हम फैसला करवाई हाँ, तो करो जल्दी जल्दी। हाँ। ये जल्दी जल्दी करो, रोज रोज के नाटक ना सही पई पाए। हम अब बगिया बैठाए ना, इन्हें सबका कती ना है, हमरे चार ठो लड़के हैं, ठंडी ओनहु सबके अच्छा, मगरे शांत होइ जाओ, हम करी थे। हाँ। अनरा ऐसी आओ रे, ऐसी आओ। तब ऐसी जा रे भाई, रात ससुर तई तक का कुछ जनता ही ना है। तो का समझे हो? मुआवजा मांगत है, दिएबो? भैया, गुंगवा से पूछो। गुंगवा का जानी? हाँ? वो कुछ समझी नहीं पावत है, बहिरा कुछ जानी नहीं पावत है। है ना, है साइकिल का हो तो गिरो धई दी भैया। साइकिल वाइकिल नहीं, जवन सब लकड़ी उनके बेचे हो, जितना पैसा पाए हो तोरे, सब पैसा उनने दे दियो। कितना रुपया दिए? तीन टाली लेके गए हैं। अरे तो मगरे यार, तीनों टलिया के देवाई तू है यहाँ। तीनों टलिया के देवाई, तू का है घबरा? चुप रहा। का तोरे बूता ना है, गुंगवा से बतुआवा जाए। गुंगवा से बतुआ ले भैया, जो गुंगवा कही वही, वही। जाओ सेक्रेटरी साहब, देख लियो तो तनी भर, गुंगवा से कुछ जाए, ले ले, देखो का कहा था। अरे गुंगे, जाए कुल करबो, एक चक्कर समझावा गया तो समझ में ना आए रहा कि लकड़ी ना चोरायो। हाँ? ओ, का करत हो, हाँ? बहिरा, सुनत है कुछ रे? का बा भैया? जाओ राहुल, तनी देख लियो तो बहिरा ससुर तो एकदम से सुन ही नहीं कुछ पावत है। पूछो कुछ वो सब वही। कि लकड़िया ना चोराए, तो तोहरे सब काहे चोरा लियो, हाँ? अरे सेक्रेटरी साहब, अरे गुंगवा हम भाई। गुंगवा? ई गुंगवा हम भाई बाथरूम करे माना। अरे मगरे भैया, का है इनके कुल के पीछे? बहुत लाचार है, मजबूर है यार। रहाई दियो, कौनो में सुलह मजबूरी एक दिन के होत है, तीसों दिन के मजबूरी होत है। कौनो में सुलह सपाट होइ जाओ, अब की हम देख लेब, तू ओकर बिल्कुल टेंशन ना दियो। अगर तू कहा तो होइ जा, लेकिन तोहरे ऊपर है, अगर दोबारा आए तो गोड़वा तूरब अलग। आए? हाँ, तो ठीक है। तोहरे सबके कहा पा, मुखिया प्रधान सब तोहरे सब कहा था तो मान लीत है, लेकिन दोबारा आई है तो गोड़वा ओड़वा तूर दिए भाई हम। और हमें रह गए पैसा के बात, तो हम पैसा नहीं दिए भाई, चलो ले जाई दियो एक दिन आओ। चलो मगरे, लेकिन अच्छा दोबारा अगर ना, अब नहीं होए। ये काम अब नहीं होए। तू लिए तो गारंटी? हम लीत है, नहीं होए। हाँ, ठीक है तब। अरे, कुछ हमरे ऊपर भरोसा रहा। हाँ, ठीक है। लेकिन एक एक तमाचा हमार बेटवा मारी। एक एक तमाचा हमार बेटवा मारी। अरे, अभी है कुल बचा है। हाँ? मारे वार बचा है। अरे, रहाई दे, मजबूर है, माफ कइ दियो कौनो में। चलो, ठीक है। कौनो भी है, हाँ। चलो, ठीक है, लेकिन एक बात सुन लो, बहुत है प्रधान जी। अगर दोबारा आयो, तो गोड़ टूट जाए, तो सुन लिए तो, तू सुन पा। सुनत हौ तू? खाली तार आवाज ये बंद है, लेकिन सब समझत हौ तू। हाँ।